का भा हो, का बहिनी तू करत हऊ? फुटुर फुटुर देखत है कब अरे, का करत है बहन, उहे चलत है सेठौरा बान्है के। हाँ। तब भाई। कहाँ गए तोहरे? अरे हएन त ओहरे। देखा, आज ड्यूटी नाही गवा है। हाँ। हएन घर में। तो तू अकेले भिड़ी हो, अब कुल का करबू? अरे बहन, ऐसे माँ बैठी हैं, हाँ, कहाँ अरे चला, जाए, ठीक इनके बा। समझ में आया, कहाँ आया हो, रच दई देता हो। चला ठीक बा हो, ऐसे। अरे ना भौजी, अरे भैया। बैठा, बैठा, अब बैठ जा बहनों। बैठा, बैठा। चला, ए पर बैठ जा, बैठबो की? इतना मांस देत हो बहनों, बैठ जा हाँ, बहनों। बहनिया, बैठ जाओ, बताओ बहन। ठीक है भाई, ये देखा ना, तुम्हार फुटुर फुटुर करत हो, का भैया, हाँ, का कब करत? सोचत रहे भाई, ऐसे अकेला ही है, का करी? अरे यार, तो बोला ले हो तू। अब ई का करबू हो तू? का करब बहनों, जौन दुई ठी हईन। हाँ। ओनही न का मार हईन? जान पड़ी हईन। हाँ। दू दू ठी बेटवा भा हईन। हाँ। और कुछ नाम हम रखे हो? अरे सोनुआ, मोनुआ, चुनुआ, मुनुआ धई दे है, का कही? अरे यार। सोनुआ, मोनुआ का मम्मी है। हाँ। चुनुआ, मुनुआ बेटौनन का नाम धई दी। हाँ, चलो यार, तब तो नाम हम अच्छा दे। अच्छा बा। हाँ यार, के बताए रहा? के बताए बहिनो, के बताए नहीं, ऐसे अपने आप चलो, धई दे, ठीक है। जबरदस्ती धई दिया हो। हाँ। तब चलो, का? ठीक हो। ये कुल खूनत हो। हम का खून भूख ले रच के? हाँ। तब का करी, जौन बूढ़ा हमार है, हाँ। जियरा के लगाए रहत ही। हाँ। अपना त करही ना, अपना मुआयना करत ही, जाए जाए गाँव में कही दे, "ओ, जानत त हऊ बूढ़ा बस जब तीन पाँच करे ना, तो खींच लिया बा। अरे बहिनो, हमसे जबर है बहिनो, का करी? का कहू? तब भाई, जबर है, नौनियाना बहुत करत हैं। हाँ। हरियाणा का मुख्यमंत्री, प्रधानमंत्री फेल है उनके आगे, तब अरे का? यार, चला एक दिन मिला जाए तू अब वहाँ काम कर, अरे, हम काम करैया है, देखत है, पिरा, ए बाप रे, हे पिराता हो, पिराता, रचे गोड़वा मीद, बस अब ऐसा गोड़वा तो खींच लेवा कर, देखा। गोड़वा मिजवावे लगी। हाँ। तब का, हाँ, उनके बांध दे, आई उही लाई ले गरे में हमरे। तो दो दो ठे बियान है, अब चली हम खूनी भूखी सठौरा बांधी तो ना पचे खिया। अरे यार, या मनई मनई के ना खियाए पावत हन, तू गोरू खियावे जात। का करी बहिना, अब हम ऐसे हमार जीव बियवाइले हैं। हाँ। ऐसन जियरा बियवाइले हैं, कहाँ चली जाई हम? अरे यार, तब तो बहुत तहा बुढ़िया गड़बड़ बा। का के नाही सीधे हैं बहिने, वैसे जिन कहा गावा नाही हैं, ठीक ठाक हैं। कहो, अब का ई सब डालत है का? तुम्हारा? ई सब उम्मा डालत हो? सब डाला बहिनो, तब है कि जैसे अब उन्हन के दू दू ठे बेटवा भवन ना, उन्हन ऐसे 2 साल का नाही भाई बहिनो। हाँ। उन्हन 2 साल का नाही भाई, तब से तो बच्चा दे दी। बच्चा दे दी। तो सोनुआ तो लगी मनुआ आ गए। अरे वह सोनुआ मनुआ जवन रही ना, तब का करबू, ऐसा ना उन्हन जाए छोरे बान्हे तो उन्हन ऊपर ही चढ़ पड़े। तब का किहा जाए भैया, तब मनई को ओथा करेन, तब बनवाई देहन, तब बन गए, तो दू दू ठी दई देहन बेटवा। अरे यार, तब तो का नसीब ठीक बा। अरे हाँ, नसीब ठीक है ये बहिनो, दू दू ठी हो गवा हन, अब खून भूख खियाई दे रचे, तंदुरुस्त हो जाए। हाँ, हाँ। खात है ओकर। और का? ना? और का यार, ओके खियाबू तबे दूध दे। और बहिनो का का खियाई यार उन्हन अब के? आप जवाइन डाल ला, सोट। बूढ़ा हमार जौन है ना, मार ऐसे बान्हे परी है, यही तो बान्हे। ससुर धरे हो बहिनी। अरे मोर बहिन, अब का करी हम, पैसा क मारा ऐसन लई आई। हाँ। तब का बहुत कंजूस है ना वो। हाँ, हाँ। कहबू कुछ तो करही कुछ। अरे यार। अरे अब का कही बहिन, अब कहा कि जा खूब बढ़िया गुड़ लेता आया, खुजरी उजरी बने। अरे जौन बा, दैया के ऐसे धई देन, बतावा ई काहे ला बा गुड़? ऐसा काम करत हिन कि जीव भी आवाज है, बताए के देखा ना। छुआ के मन नाही करत। ऐसे कहा पैसा, पैसा, पैसा करही, केतना कमाई है, बस उहै काम करी। इहे ले, यही सस्ता वाला धइ दे। सस्ता वाला धइ दे, का करी बहिनिया, बा कहबै घर की। जाई दब चली, अब वहाँ चलते बूढ़ा कब आपन बान्है। हाँ, इहे बान्है चला। जाए, उनकर हाथ है पिराई लगे। हाँ। तब बहिनी। तब तो यार तब बहिन का चला दे के देखा जाए, बान्हत नहीं ना, दुनो जने धइ के वहाँ लटका जाए। हाँ, बनउबू बहिन? हमहू सब बनाब ना, बुढ़िया बानी तो पकड़ा जाए ना। चला बहिन, तू बहुत अच्छी है बहिन। तब बहिन, अरे तू बहिन, बुलाए हो तू। अरे हम जनता ही न रहे बहिन, हम का कहब त का जानी, पड़ोसिन तब कहबू कि ना कहबू। अब हाँ, बुढ़िया तो भड़क जाए तो। नाही, बुढ़िया का भड़के, भड़के त हमहू भड़क जाब। हाँ। तब का, केतना भड़की, केतना हम सुनब, सुनब ढेर का। आई हैं, बांधे हैं, उन्हन के लइया कपारे पर। चलो ठीक। बैठी हऊ, कब के दुनो जने खुसुर फुसुर करत हऊ। बन्हाई है? हाँ, यह गुड़ लाई है, यह तोर सहूर बा, बता। अरे यार, तब उहे मिला भैंसिन के तो खियावे के बा, रच के सेठौरा इतना बान्हाई को तू कहत हऊ अच्छा वाला। 70 रुपया में भाई, 40 रुपया में मिला है। तब उहे तो कही था कि ये था। ये तो जानत हऊ कंडीशन तो है, का बताई तू, दूसरे से आपन दुख कहे से का फायदा मिले हो रानी? अरे का कही तोहा, का ना कही, बतावा, ऐसन गुड़ लाई आई दे राम के गलावा बढ़िया, गलाए के ढोका ढोका बान्हे, तब जाए के बढ़िया चले। इनसे बताए से का मिले, ये जही उनसे कही, वो जही उनसे कही। अरे उनसे का बतावा, इज्जतियो तो रखे के बा। सुना, इज्जत तो रखे के बा। अब यही रखे रहे, देख ही गई, पूछत हन तो हम का करी, बताई दी हम। बात तो कहू। तू गलत किहू, इन्हें पकड़ के बनवा खुनवाए हो तू। खूनी ही ना का, नहीं, मानत ही खूनी तो जवन कहा थी सब करी था भाई। तै देख, खूना बान्हे। अब का कही, जाथिन ना ड्यूटी, कमाए जाथिन। तब अब ना कमाए के लिए आई हन बढ़िया माल। अब का करी तो यार, ना बढ़िया लिया, एक सब खा पिए चटर पटर सब। सबेरे, ऐसे लपर लपर सबेरे चला जाथिन, 9 बजे बहिनिया आवथिन, 8-9 बजे। ऐसन ना थोड़ा इन्हू खियाए दे, कमर उमर के बहुत फायदा करे। हाँ यार, थोड़ा थोड़ा लचक तो मारत रहत। तब तो बरियार रही, कमाए के लिए आई। ई गुड़वा देखत हऊ। अरे, वो बहुत ताकत लिया वाला यार। क्या देखा नहीं हऊ? छुहारा, अरे राम राम बादाम। जा, जा, अब मुनक्का। देखा नहीं देख ले, अब नहीं से ना आटे तो का खिया ना, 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 बेटी, टेंशन ना लो। वही तो, जो अरे, सोनुआ मोनुआ बा। जवान है, मोना दे हैं बच्चा। हाँ। और का? का कहूँ? भैंसिया हमार बियान है ना दुन्नो। अरे देखा, वही कह दिया तो भैंसिया बताए देहेन बहुत। अरे तो दुई भैंस रही ने कि नहीं? अरे यार, कहत हैं दुई भाई ने, तू कहत है दुई भैंस। भौजी समझा बात, दुई भैंस बियान नहीं। हाँ। का अबे तक समझत रहू? अरे यार, तू कुछ कहा, वो कुछ कहा। अरे भैया, वह भैंसिया ही रहा। हाँ, समझू? भैंसिया ही रहा, बहन, तू नहीं जानत रहू का? नहीं यार, हम तो कहीं में चुराई की नहीं पिया है। ना परे दे, बूढ़ा इहे सही है। ना बनी, का करब, उहे चुराऊ, उहे पिया। नहीं, वो चुराई की एक नहीं। घर का बूढ़ा पिया। हाँ, तब तो एकदम मस्त ही हो जाई। हाँ हो। का कही अब? नाहीं पियो तू तब बुढ़िया भागत है, नौनियाना जवन हईन ना नौनियन, बहुत नौनियाना हईन उन्हन, का कही ना, बांधे हईन ही कपारे पर हमरे, ऐसे जीवियो आइल ही हईन। चलो ठीक बा, का करबू अब? बहुत जने कैसन ऐसन बुढ़िए होत हिन, कैसे जीव अकच्छ कर देत हिन। नाहीं बहना, जीव नाहीं अकच्छ करते हैं, बुढ़ा के बिनाजी करत हऊ तू। हाँ। अरे यार। का कहत हऊ बूढ़ा के? अरे हम का कहा हुआ? काहे नाहीं कहत हऊ? ये मोर बहिन है। ये कहाँ सुनत रही? बिनाजी करत हऊ हमार। सुना पहले, बैठ। बैठी त बैठी। अरे का बैठी, सुनत त है वहीं से। सुना पहले, कहाँ तहा बिनाजी कर? नाहीं कहत हऊ बूढ़ा नौनियाना करत ही, कहाँ जात ही बतलाई, कहाँ जात ही बतलाई। कहा कि अगल बगल जात हिन, अपन कचहरी करत हिन। हाँ, त कचहरी ना करे, अब अपन करा, छोड़ दिया, खा करा, जवन मन हो तवन दुई भैंसी के दूध पियत हुआ। अब का करी? ना, इतना बिगड़ा जिन करा बिगड़ी में का करी? अब उनसे बतावत हूँ, यही चार दरे बताई। चार दरे हम का चार दरे, अरे ये बताई, तू न बताऊ, ये बताई ना। खियावे भी जब सब तैयार। अरे, अब तोहार बुढ़ाई के शरीर बा ना, इतना तेज जिन चिल्ला। नहीं, काहे ना चिल्लाई, हम सुनत है हमार बिराजी कर, अरे जात ही बतलात ही, मुख्यमंत्री फेल है। अरे तो बतावा रे, तोहार इतना हमार सुना पहले, सुना तोहार तारीफ ही करत। बेटवा तो हम बताई से ना, काहे बरे हमार बिनाजी करत है? तो हाँ, तारीफ ही करा ना, मुख्यमंत्री फेल कइ देतू। हाँ। इतना अच्छा बात करत बात करत है ना, वो जही चार मेहरारू ना कहीं। अरे तू चार मेहरारू हम ना अरे ना कहबू, चार मेहरारू नहीं, कैसे ना कहबू? टेंशन जिन भैया, अरे क्या, अरे काहे उनकर ससुरिया ऐसे करत रही। अरे बहिनी अकेली है इनियो, तवन अकेली के ऐसन भवा बा, ऐसे कुल कहीं जाबू कि जब तू ना जात हो खाली हो जाओ। आ ये तो कहीं, कहीं नहीं, तू ना जात हो तू तो का कहीं कहती? हाँ, तो ना जात हो तो काहे ना जाई? हम देखत रहे, हम हो जाए, भाई, हम बच्चे देखे लगे, बहिनी, तू का करत हो, बेचारी बतावे लगी। बेचारी बतावे लगी। बेचारी तो हमरा ही बात रही बतावे की। तब के कर बताए? हाँ, तू तो केकर बताए? हाँ, तो वही तो हमरा बिनाजी करे के रहा। अब इतना बिगड़त हऊ मम्मी, अब का कही हम, जाए दे। बिगड़े कैसे ना? तू आई हो हमार बिनाजी इनकर करत हऊ, इनसे कहत हऊ, हाँ? बिनाजी नाही करत आई है हमारे घरे, ए आई है हमारे घरे बिनाजी करत हऊ इनसे। देखा, ये बेकार है, एक टांग नीचे हो, तुरंत बैठी हाँ, एक टांग नीचे हो, जो ये डोलतीन। डोलतीन, यही करी ही आई है। सारा मलिकाना छोड़ दिया, सारा मलिकाना, दूध, माठा, घी, सब छोड़ दिया, सब खात हुआ। अच्छा, ये बताओ। करे के मारी छोड़ दी। करे के मारी छोड़ दे, तो खाता तो है। हाथे धइ के देत हो तो ललाट रहत। चुप रह। ना, पहले खात है, हम खात है, तू नहीं खात हो। हाँ, हम खाई ना, हमार तो है ही, हम काहे ना खाई? तब काहे करत हो? काहे ना कलकलाई? खात हऊ तो भाई मोटान के हुआ है। अरे। ऐसे छुटनी के रहूगे। खाई जाओगे। अब खा, खाओ, खाओ, मोटाई जाओ, हमारा बिनाजी करत है। जानू? अरे या, हाँ, देखी। बुढ़िया बहुत हरामी बा, देखा तो। नाहीं, माँ बुढ़िया हरामी, नाहीं, नाहीं। का करबो, हम कह दिया तो बिगड़ा है। बिगड़न ना। ढेरे नहीं। कान उड़ाई देत है। ढेरे नहीं इनके। आवाजिया तेज बा इनका। ऐसे कर दे ये पछी। कह, कह। आई है इन्हें, कहत है, बतलात है इन्हें। बिनाजी हमार करत है तवने पर। जाने, सारा हम छोड़ दिया। चुप रह तू, एक बात है, तू कई बात लइ जात हऊ। चुप रह। मनई ही ऐसे तेल, नून ऐसे देही, हाथे धइ के देही। हम कभाऊ न देही। लाई ले अपने मन तोहरे कहाँ गए बहिनो, बोलाओ, इनके शांत कराइ दे। पूरी बनवा के, ठोकवा बनवा के, जवन मन करे, का लगाए रहे, का मार बिनाजी करत है। बिनाजी ना, तारीफ ही करत है। तारीफ ही करत आई है। तारीफ ही करत है माई। यार, कैसे माई तोहार प्रधानमंत्री तोके बनाई दीहिन। छोड़ दिया तो खाई खाई उहई हो माई, माई, तोके प्रधानमंत्री बनाई दे, मुख्यमंत्री बनाई न। हाँ, बनाई। बताओ, काहे हमार पूरा प्रधानमंत्री फेल है उनकरे आगे। देख ला, अब का चला, ओमे कौनो अथी बात नहीं, माई है, थोड़ा होइ जात, टेंशन मत ले, टेंशन नको। जब तोहार बुढ़िया ज्यादा नरिया करे ना, बोलाई लेवा करे, का करबू? अरे, अब कहाँ, कहाँ शांत करा दे। पहुँचब हो तो देखा, शांत करा दे, शांत हो, हमसे सबसे तो दुनान जात है नहीं, मोर भैया रे। तो जान तब काने के पूरा उड़ाई देत है। जान तो बचे पतो, वो बेटवा करे जाई हैं। तब। बात का बात बा। माई माने है ये, करब दे कमाता है, और भाई ना करू, हाँ, आई घर से घर बैठ बतिया चुप रह, तू हुआ बहे के लगा पलटे। आई हो, हमरे दुल्हनिया के तीन पाँच बतावत हो। तोरा दुल्हनिया बतावा यार, कहाँ बहिना उमरे उठे ना, ना, कहा चला यार, हम आवत है, बताई देबै। पूछ लेवा करे जवन होई। अब का पूछी है, पूछे के नतीजा है, ता माई इतना बिगड़ी, ना मैं इतना बिगड़ी। अरे। अरे रोवा जिन, माई है तो कहाँ? बेचारी रोवे लगी। नहीं, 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 टेंशन मत ले। रात जाए तो हम ना अब कभौ कुछ न का। नहीं, ऐसन बात नहीं, बहुत हम कह दीन। देखा नहीं हो, हम चली बहना, हम बिगड़ी जाबे। अरे का बिगड़ी जाबू, बिगड़ तो क्या बिगड़े भैया? भैया, हमरे घर के मनई सुनी ना बिगड़ी। हाँ, बूढ़ा बहुत सीधी है, भाई, हम जानी था। अच्छा। नहीं, अब आपन मम्मी नहीं सीधी हैं, अब वह कह दिया तो उनके गुस्सा आई। कोनो बात नहीं। अब बुढ़ाई के शरीर है, का कही, बतियान तो ना हो तो खुनाई के होते, नहीं जाओ। खुनाई के बा बनवा। चला ठीक बा है। के इन सब पलट दो, इनके बताए ताए जरा छीनी, तू ही बताए देवा कर। अरे हम सीधा YouTube से देख के बनाई ले थे, हमें कुछ बनावे जरूरत नहीं पड़ती। चला ठीक बा, तब सब उठा हो जाए। अब सब धई दे, पियाई दे अपने चुनुआ मुनुआ के। जौन आवत ठीक नहीं हो, सीधा YouTube पे डाली थे। तब बहिना इतना नगद तुरंत आए। अब बताव, अब तोहके कौन टेंशन बा? नहीं, टेंशन नहीं न हो, टेंशन काहे के? खूब। एकदम फिट है, फिट है। और तू टेंशन अच्छा जिन लो बहिना। नाहीं बहिनी, हमें टेंशन ही नहीं। अच्छा नहीं, जब राजा जी राजी, तब का करी? का जी? जानत हऊ। सही बात। हाँ। लाओ, खून बुक ला, टेंशन मत लेवा कर। हम आई तो टेंशन बिल्कुल। हाँ, अब खुनाई बुकाई गया बाबा, अब चलत है। नहाई नहीं हम ना। चलो, तो तू खाना वाना निकालो। हाँ, चला, ठीक हो। चली बहनौ, अब जात बहनौ। हाँ बहनौ, जात है। अरे जा बहनौ, फिर बुढ़िया जवन जरूरी रहा। अरे बहनौ, ऐसे जिन कहा, हमार बूढ़ा ठीक ठाक है। अरे बहनौ, हमार तो हवा खराब होइ गए, हम जात है। चल, अब का करबू, बुढ़ाई शरीर, बूढ़ा ऐसे बिगड़ जात है। बहुत जनी। चला, ठीक बा हो। हाँ बहनौ, चला, चला बहनौ, चला, आओ जरूर बहनौ। हाँ, हाँ, आओ, बुलाओ, चला, बुढ़ियन का काम है, का।